का रे ललकी, कहाँ जात है इतना सबेरे सबेरे? कहाँ जाई अम्मा, कतौ जात नहीं, एहरे घूमे आवा है। हमका चले देखे, आज भाई चंद्र ग्रहण लगे वाला बा ना, पता नहीं अपने इंडिया भारत में दिखाए कि ना दिखाए। हाँ, चंद्र ग्रहण, ग्रहण लगे का? हमें तो पता ही नहीं बा है। ए मोटकी, देख रे, तोरे पेटवा में बा है ना, वो का कहत है ना, जौन गैया के गोबरवा से ऐसे पेटवा गोठत है, तो तहूँ अपन गोठ ले। अरे अम्मा, बाहर तो ऐसे सबके शोर कर देबू का? जौन बाहर हम गोठ लेबे ना, अब तू काहे चिंता करत हो? अरे तो हम कहाँ बताए दे, पता नहीं ते जानत है कि नहीं। ललकी अबहीं के बताए से, अगर ना गोठबू तो पता चली ग्रहण लग गवा, तो लड़का तोहार अंगड़ बंगड़ होए लगे ही, फिर विकलांग हो जाए ही, तो कैसे का हुए? चलो ललका बताए दू, बहुत अच्छा करू, नहीं तो हमार मोटकी जनतू नहीं, एक कुछ जानत ना, जैसे मोट का वैसे का मोटा दिमाग का बा है, कुछ करत ना। हाँ ये अम्मा, ऐसे जात रहे तो हमका चले घूम ले तोहरे ओरी, बजे दिन हो गया घूमे, तब चला आवे रे हमका घूम ले। तब का हाल बा, कह दू गोठ ले, नहीं तो हमरे जौन देखा तो मामी के विकलांग भा बा ना, कुछ ग्रहण लगा बा है। कैसे कह दू गोठ गाठ ले, नहीं तो विकलांग हो तो भैया के ऊपर दोष जाए। नहीं, सही कहत ललकी, इनसे गोठवाओ जब उठा चंद्र ग्रहण लगे लगे। अरे मोटकी ना गोठे ना। अरे गोठ ले अम्मा, तू तो परेशान हो झूठे। अरे हम गोठे में खुदे तैयार है, तो का हम जना गोठब ना? और सब जने के बताए दे, जेकरे पेटे में हो अपन गोठ ले, गोबर से गाय गोबर ले, जैसे नई दिन नौसर होते ना, नई दुल्हन, वहन के का मालूम रहत कि ये चंद्र ग्रहण हो, का हो, कि ये सूरज ग्रहण हो, ये से हम का सबके बताए देते ठीक रहा। हाँ, तो सब लोग अपन सुन लो, आज ग्रहण लगे है, ये अपन गोठ ले जाओ, हमें उरहन मत दो कि बूढ़ा बताओ नहीं, न तो मोटकी जिज्जी के ग्रहण दो, न तो ललका के मत दो उरहन। हम बता देते सबके अपन अपन तैयार हो जा, जेकरे पेटे में है, वो अपन समझा के जब ग्रहण लगे तो अपन गोठ ले जाओ। चलिए अम्मा, अच्छा हम घरे, देरी होता हमके, खाना वाना बनावे का। चलो बिटिया, चला, चला जा खाना वाना बनाओ, हम लोग चलिए अपन खाना बनाई। कुछ समझे मोटकी, कम से कम इतना ख्याल रखा कर कि का करे के बा, का नहीं, तुके कुछ पता होता रहते नहीं। अब हम बता दिया, अपन ध्यान कर रखे, अब फिर ध्यान ना कराओ। का अम्मा, ध्यान रहे, इतना हम भुलक्कड़ नहीं है, अब याद रखब ना, अब हम गोठ लेबै। कहाँ जाता है बहन के? अरे खाना वाना ना बनाबू का? कहाँ चल दू? कतौ ना जात है, जात है ललकी के लगे से पूछब कि कैसे गोठा थे, कुछ बताए दे हम के, अब हमरे आइडिया नहीं ना कैसे गोठाए। माई नाई तनी, उ तो हमें से पूछते तो हमें ही बता देत, तोहे वहाँ जाए का जरूरी हुआ है? अरे अम्मा, तोसे का उ बा ना, मतलब तोसे लाज लागत है, यही के मारा हम का तोसे न पूछब, ललकी के लगे चलब आराम से, उनसे कुछ पूछ लेबै। ए, मोटका के देखा, लजात हन, सोए के नहीं लजाते, नहीं लजात हन। चल हम बताओ मत जो वहाँ कोनो काम नहीं बा, हम बता देबे ना। का ये ललका, का हाल बा? ठीक बा यार, तोहार का हाल बा? तू अपन हाल चाल बतावा, हमार तो ठीक है बा है। अपनो सब मजे में कटता है। और कोनो नया समाचार बतावा? समाचार का बताई, जाना तू, जौन हऊ बुढ़िया के पतोहिया मोटकी है, ओकरे पेट में लड़का बा है। हमें आज पता चला है, आज ग्रहण लगे ना, आज गए रहे तो का बूढ़ा हमें बतावत रही। अच्छा, हो मोटकी जिज्जी के, ओकरे पेट में लड़का बा? हाँ, हमहू नाई जानत रही यार। चला बता दू, अच्छा, कोई पहले लड़का हुए नहीं? हाँ, इतना दिना पे भवा है, एक ही पहला लड़का हुए। लेकिन जान लो, बहुत मोटवार हुए। हाँ ललकी बहिन, सही कहत हौ। त तोहरो पेटवा में बा का? तोहरो त रच रच निकला लगता है हमें। अगर हो तो बताई दे हमहू के। अरे ललका, का मजाक करत हो? यहमें तो कुछ गड़बड़ी समझान बा है, लेकिन कंफर्म नहीं बा है कि आया मतलब बटवाई करा। देखा भाई, अगर गड़बड़ी होए तो ओके अपन जौन करत काम गोठे वाला कइ लिहो, नहीं बाद में फिर धोखा खाए जाबो। हाँ ललका बहिनी, कइ लेवे का अम्मा करे है के बा है, गोबर लेके अपन पेट के गोठ ले ओरे ओरे लगाए दे, होई गवा। अम्मा लड़ाई पड़े के बा का जाना। हाँ, सही कहत हो। और सब जने भाई अपन अपन गोठ ले जाओ, ललका के दोष मत दे जाओ, बता देते ही। ए ललका, ओ भाई मोटकी ना बहुत भाई खाबो करत है, हमेशा जब देखा तब चपर चपर मुँह डोलावत रहत है, यही से मोटाई गई बा। और ओकर देखत है, ओकर आदमी एकदम पत्थर के हैं, उन कमाए कमाए दे, कुछ खाए न पिए जाने, और ई तमन देखबू हमेशा खाए के भैंस भई रहत है। हाँ, तो का करी, अपन खाए, जवन खाए, वो का हमार कमाई खाथिन, वो तो अपने आदमी कमाई खाथिन ना। खाए ना बचावथिन, मत बचावे। हाँ, लेकिन इतना खाऊ ना चाहे, कुछ बचाबू ना तो आगे बतावा कैसे का करबू, कौनो काम दिक्कत बीमारी कौनो चीज पड़ गवा तो कैसे काम होए, पैसा के आज के जमाने में दे वाला नहीं बा। हाँ, सही कहत हो।